भैया। भैया, जल्दी आया ना। हाँ भैया, पढ़ाई खतम होते मान आइ जाब। हाँ बाबू जानता, बहुत परेशान रहा, तू बीमार रहा। अरे भाई, तोहार बहुत याद आए भैया। हमहू बहुत याद आए भाई। बाबू, आए मोती भैया हमका मार दे, बचावा। हमसे आपन लइ ले, बनवाए खा लिया। आपन लइ ले, हाँ? हाँ, हाँ। ओ भाई, जौन होता है, सब लइ ले, हमको कुछ ना चाहिए। राम, क्या करूँ, तबीयत बहुत खराब है। दुइ बेटवा हैं, उनका कौन बस आओ बाबू। ओ, आओ बेटवा। बैठा है? हाँ, मोती बेटवा, का कीन जाए, ये चिंता में बैठा है, कैसे बीते? हाँ बाबू, तो है ये यहाँ। तो है बाबू, दवाइया का आई, दवाइया ना आई? अरे, ये खांसिया, ससिया, खांसिया, ये नहीं पता क्या है। दवाइया तो खात ही, दवाइया ले वही बेटवा, का करी हम? हाँ बाबू, पैसा के जुगाड़ नाहीं होइ पावत, का बताई, गरीब घर के आदमी है, अइसन होत है। अब खुद देखत ह बेटवा, तुहिन कमात ह, न हीरे बेटवा कमात ह। दाल है, नून है, नून है तो दाल नहीं, एक से एक चीज खंगे रहत ह। हाँ बाबू, बाबू कहत है हीरा भैया कहाँ गए? हीरा भैया कतौ गए होइहैं बेटवा, ओनहु अपन हाँ, कबो कमाई गए हैं, कहाँ बताए के नहीं जाते कि बाबू, ये जगह हम जाते ही। हीरा अपने मन के यहाँ का करी बेटवा, के का हम समझाई? गा होइहैं भैया कमाए, और हमका किताब का जरूरत रहा नहीं, ई बिना हम कहे भैया कहाँ बाटे? बेटवा, अगर हीरा भैया अगर आ जइहैं, कमाए गए होइहैं, तो कौन से किताब के बात करा, पैसा होए तो का जरूर देइहैं बेटवा। हाँ बाबू, अब जान ला दुख कटे, सोचत ही पढ़ लिख ली, ओकरे बाद कतहूँ सोचत ही जाई बाहरे। बड़ी खुशी की बात है भैया। बहरेन पढ़बे बाबू। अरे बेटवा, पढ़ लेबे तो अपन गरीबी हो सकत भगवान हटाए दे। पढ़ाई जरूर करा, हीरा भैया आ जाए, यहाँ का तो उनसे बंद कहाँ गया? हाँ बाबू। बाबू, अबे जनते हैं, हम पढ़ते यही। हाँ, हाँ, हाँ। अरे भैया, बेटवा, का बाबू, का हुआ? कहाँ गए रहा, बताए कि नहीं जाते? चिंता में तोहरे दुनों जने का हम खुद रहू झुरान जाते हैं। बाबू, देखे दाल ना रंग घर में चला करे, काम करे गौना में। बहुत अच्छा बेटवा। भैया, तू हमसे बड़ा होई के नीचे बैठा, हमहू बैठ जात बैठा बेटवा, बगल में तू बैठ जा। हाँ बाबू। बैठ जा, हाँ। बैठ जा बेटवा, दोनों। का भो, तू सबे काहे भी नहीं है, बैठा दुनिया साथे। किताबी जरूरत रहन ही। हाँ। यही बिना हम बाबू से कहे कि भैया कहाँ है, तो कहेन कामे उमे गा होइहैं। हम कहे किताब के व्यवस्था होइ जाए, तो भैया कुछ पैसवा है? बाबू। हाँ बेटवा। पैसा वैसा तो ना है नहीं। नहीं बेटवा, कोई पैसा हो तो दे, दे पढ़े जाए, इनका दिल जिन तोड़ा। बाबू। हाँ बेटवा। जहाँ कमाए जाए, केहू पैसे ना देते हैं। हाँ बेटवा। अब वहीं जहाँ करे कमाए, पैसे ना देन, कहें चला पहुँचा देवे। अच्छा, अगर उनका अगर दीन ईमान हो, पहुँचा देइहैं तो घरे कुछ खर्चा हो जाए, इन्हें पढ़ाई करे मांगत हैं। हाँ भैया, परेशान है पढ़े बिना। हाँ बेटवा, का करे बेटवा, जौन है घर की स्थिति है, का खराब है। हाँ बाबू, भैया जाए ना पढ़े में, मन लगा के पढ़े, ठीक है? हाँ भैया। भैया, जौन कमवा करे रहा, पैसवा तहार ले ले। आज दे दे पैसा भैया। भैया, आज लेके आ गए ना तहार। लाओ, दे दे भाई। कई दिन के रहा भैया? 2-3 दिन के रहन है। 3 दिन काम करे हैं। ले, 1000 रुपये ले ले। जय हो। बड़ा अच्छा भैया, लेकिन भैया, दे दे। बाबू, ले दे दे भैया के। भैया हो, तू ले ले 500। हाँ, हाँ। अब 500 रह दे घर खर्चा। हाँ बाबू। हाँ बाबू, दालो नहीं, नहीं, साग भाजी नहीं ना। अच्छा, चल भाई भैया। अच्छा, चला हाँ, भैया। जाओ भैया। चल भैया। हाँ भैया। चला, मिल गो पैसवा। अब हम जात ही भैया पढ़े, अब सोचत ही हुआँ तैयारी करी अब। हाँ भैया, बाबू नाम रोशन करे, ठीक है। हाँ, चली फिर अपन कपड़ा उपड़ा भरी जाई अब। हाँ भैया, तब टाइम जब जाके पहुँचा हम। हाँ। हमारी तरफ से आशीर्वाद बेटा। हाँ, ठीक है बाबू। हाँ, चल दी कपड़ा उपड़ा भराई। हाँ, भैया खुशहाल रहो। बाबू। हाँ बेटवा। अगर भैया पढ़ लेने, तो हमारा तो नाम रोशन करे। हाँ, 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 बेटवा, हाँ। और खाए पिए दिक्कत कौनो ना हो। हाँ, कुछ न रहे, गला कट जाए। हाँ बाबू। चला देखा, तैयारी करवा दी भैया। हाँ, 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 बाबू, तैयार करवा दो उनका। हाँ, बाबू। और कुछ जो है, खाना वाना दे दो, डिब्बा में ले जाइए। चला, ठीक। हाँ, ट्रेन पे कहाँ कहीं है? हाँ, बाबू। हाँ, हाँ। भैया। हाँ भैया। तैयार होइके आ गया, जात ही। तैयार हो गया? हाँ। भैया? हाँ भैया। बैगिया ना ले है? भैया, या झोलवे पाए ही, अउ कहाँ है? हाँ भैया, चला का करबा? ठीक है भैया। ये ले जा। अब जानते यार, कुछ हइये ना आया, वो कापी किताब ले ही, और हुआँ जौन खरीदे गया है, खरीद ले। हाँ भैया, मन लगा के पढ़े ना। चला ठीक है, बाबू से मिल ली। हाँ बाबू, उठावा। बाबू। भैया। उठा। ये भैया जाता हाँ। लख तैयारी कर दे, हाँ। अब के लिए मोती बेटवा। हाँ बाबू। अच्छा बेटवा, ठीक है, तो हाँ भगवान ओका पास कर दे मोती बेटवा। हाँ, तो हाँ विजय प्राप्त हो और भगवान का मनोकामना पूरा कर। चला बेटवा, कुछ दूर पहुँचा दे मोती बेटवा। हाँ बाबू, ठीक। हीरा बेटवा। हाँ बाबू। चला कुछ दूर तक ससुराल के। जा बाबू, हम पहुँचा देते हैं। हाँ, हमारा ही जा पहुँचाओ, जा भैया। ठीक है बाबू, जाते हैं। जा, जा, भगवान का खुश रखो, हे भगवान। पास होके आवे मोती बेटवा हमार। जा भैया, कुछ चला भैया, नहीं बस लेट होए। चला भैया। भैया, तहा बहुत याद आए। हाँ भैया, तोहरो बहुत याद आए। अब हियाँ रहे साथे दुइ जने, भले कोई ना करते रहे, सथवत रहत रहे। हाँ भैया, अब भैया इतना दूर आया, हमका छोड़ देहा। अब जा भैया, नहीं तो घरो तो बाबू अकेल होइहैं। चला भैया, रोडवा तक छोड़ दे। उनके तबीयत ना सही है भैया, उनका ख्याल रखिया बाबू का। हाँ भैया, ठीक है। हम भैया जान ला, जल्दी अगर पढ़ लेब, नौकरी जल्दी मिल जाए तो जल्दी ये आउब और घरे पूरा परिवार का नाम रोशन करब। हाँ भाई, जल्दी आए ना। हाँ भैया, तो भैया जाबे यहीं से? चला भैया, रोडवा तक छोड़ दी। चला फिर बुढ़ऊ बाबा के थनवा तक छोड़ द्या। चला भैया। भैया, भैया, जय राम। भैया, कमवा चलवा ना का, सुबेरे से लखात ही? नाही भैया, आज जाए ना पाउब, काहे बिना वहाँ भैया जाता है पढ़े बिना लखनऊ। अच्छा, अच्छा। हाँ भैया, पढ़े जाता ही। पढ़ा भैया, तू आगे बढ़ा, गाँव के नाम रोशन करा। हाँ। बसा छूट जाए। हाँ भैया, चला। चलो। चला भैया, हम चल रही अपने। भैया, भैया। बहुत दूर आ गया, थक गए हो गया। भैया हो, जा, अब तू ही चला जाना। जाता है भैया, बहुत याद आवत है, जा भैया। जय भैया। अब भाई इतना पैसा ना आया भाई, कौनो गाड़ी कह दी। अबे गाड़ी कह ले तो हुआँ खर्चवा के संभाले, हुआँ पैसवा तो खत्म हो जाए। जाते बसे बैठ जाओ। भैया जल्दी आया ना। हाँ भैया, पढ़ाई खत्म होते मान आ जाब। हाँ बाबू, जानता बहुत परेशान रहा, तू बीमार रहा। अरे भाई, तोरा बहुत याद आए भैया। हाँ, बहुत याद आए भाई। पूरा घर के खर्चा तू ही संभाला था भाई। बाबू ए क्या भैया, ए। हाँ। ए भाई, इनका मोहन से लिया जाता भाई। मोहन से? हाँ। भाई, जा भाई। हाँ। जा, जल्दी चल जा, नहीं बहुत देर हो गई। भैया, बाबू के लखिया, बढ़िया ख्याल रखिया। ठीक है भाई। जाते। हाँ भगवान, हमार मोती भैया काली ट्रेन पार। अरे हीरा भैया, ये बतावा, बोला जिन भैया, हमका बस खुशी मनावा कि नीके नीके साधन पाई गए, ट्रेन में अब कुछ हाल पता नहीं मिली। बाबू। हाँ बेटवा। भैया के बैठा देन, दो चक्का गए, मोहन गए, हुआँ से चला जाएंगे भैया। बहुत अच्छा करा, बहुत अच्छा करा हीरा बेटवा। अब ऐसा तू करा, तू चला जा बाजार, 500 रुपया तोहरे बाटे। हाँ बाबू। अब जाके 2 किलो आटा ले ले। काल नमकई रोटी खाए है। हाँ। काल नमक रोटी खाए है, नमको नहीं बा। 2 किलो आटा ले ले, नमक ले ले, एक पाव सरसों के तेल ले ले, साग भाजी ले ले। अब लेके आवा तबे घर में खाना बने। और पैसा कुछ बचाए आया हीरा बेटवा, ना जाने नहीं दुखे बीमार होइ गया, दवाई पैसा लग के उधार दवाई दे। सही है बाबू। हाँ। जात ही लेके आवे हैं। हाँ, तू जा बाजार जल्दी लेके आवा तो हम रोटी रोटी किसी तरह से बनाई, नहीं तुहीं बनाई ले। हाँ। चला ठीक है बाबू। हाँ, अब रोज उनके पहुँच जइहें तो हाल पता के शायद फोन करबे करिहें। हाँ बाबू, फोन करिहें भैया, कहे नहीं। अच्छा, अच्छा। रावण के भगवान जो है ना खुशहाल रखें। तो बाबू जात ही हैं। हाँ, बाजार जा, निष्कहर मोहनगंज बाजार है, केहू से बताया जिन ज्यादा, समय जिन बर्बाद किहा। नहीं बाबू। हाँ, जल्दी आया। हाँ, जा। ठीक है बाबू। हाँ, जा। बाबू। भैया। मोती भैया जब से गए भुलाइ गए हैं। हाँ बेटवा, नहीं चिंता में बहुत रही तो आप। हाँ, अब बतावा, जब से गए कहूँ फोनो नहीं करें कि कैसे हैं बाबू, कैसे हैं। हाँ बेटवा। का करी हीरा बेटवा, नहीं चिंता में से अफसोस नहीं, पर जियरा हमार लगा हो कि मोती बेटवा का हाल नहीं पावत है। हाँ बाबू, पता ना पढ़ा लिखा था सही से कि नहीं। और का बताई बेटवा, तो का समझदार होइ गया, फोन करके बता दिए चाहिए। जब से लखनऊ गए तब है, सुनो नहीं कि हमें बता। बाबू, फोन तो की बात। फोन आ गया कहाँ? के का? रुका बाबू, देखे बताई। हेलो। हाँ, के बोलता है? नमस्ते भैया, के बोलता है? मोती भैया? हाँ भैया, मोती बोल रहे हैं। मोती भैया, कहाँ बाटे तू? अरे भैया, हम लखनऊ में ही नौकरी मिल गया है। नौकरी मिल गया है? हाँ भैया, इंजीनियर वाली नौकरी पा गया। अच्छा ले बाबू, बुला ले भैया। हाँ भैया, बाबू क्या? हेलो। हाँ बाबू, नमस्ते। नमस्ते, जहाँ रहा खुशहाल रहा, अपने जियरा का हलिया बता नहीं, का हाल है बतावा। अरे बाबू, खुशखबरी है। अच्छा बताओ ना तू बतावा। इंजीनियर बन गए बाबू। अरे बड़ी खुशी की बात, हमार भैया इंजीनियर हो गए। हाँ बाबू। हमार दुख कट गया भैया। हाँ, हाँ। बाबू जल्दी आवा भाई घरे। घरे? हाँ, हाँ, हवाई जहाज से आओ। हाँ भैया, हवाई जहाज से आवा, एकदम चला उधर देखा जाता हमका। हाँ बाबू भाई, जल्दी आओ भैया। हाँ। हाँ, रख दो, आवा बेटवा, आवा बेटवा, हमरा जियरा का कौनो भरोसा नहीं बा। आवा बाबू, धन्यवाद, ना बेटवा, आवा तो हाँ, हाँ बाबू, भैया आवत हाँ। हाँ, हाँ, हाँ। बाबू। भैया। मोती भैया नौकरी पाइ गए, बहुत खुशी की बात भवा। अरे बेटवा, हम गरीबन के भगवान सुने। हाँ बाबू। पढ़ लिख के इंजीनियर होइ गए। हाँ बाबू, अब जाते पूरे गाँव बताए गाँव है। हाँ, पूरा गाँव बता दो भैया। अब कहे हैं भैया। हाँ बाबू, बिहान जाते सब बताए दे, वहाँ भैया नौकरी पाइ गए ना, बिहान आवत हैं। बिहान आवत हैं, सब बता दो भैया। हाँ बाबू। हाँ बेटवा, हीरा बेटवा, हमारा तो है भगवान गरीबी सुन ले। हाँ बाबू, सही कहा था। जात बाबू ने? हाँ, जा गाँव बता दियो। ठीक है बाबू। हाँ, हमार मोती भाई आवत हैं। जैसे हमार मोती बेटवा पढ़े लिखन, नौकरी पाइ गए, इंजीनियर होइ गए हमार। तो जब मोती बेटवा हमार, हमार भगवान गरीबी सुन ले। चला जल्दी, ज्यादा दूर ना है, घरे पहुँचे वाली है। ये कहाँ लिया के जा रहे हो हमें? यहाँ बहुत गंदगी है, मैं यहाँ नहीं रह सकती। गाँव वा गंदगी न रहत, कहीं सेंट मारा रहे, देहाती लोग ऐसे रहत हैं गाँव में। हमें बहुत गर्म लग रही है। गरम लगती है? और क्या? मतलब गर्मी पड़ती है? हाँ। ज्यादा पढ़ ले है लागत है। चला हमरे बाबू और भैया हमार कहा बहुत मानत हिन। चला रात भे बिना डलवाऊ। चला। अच्छा? हाँ, चला, चली जा। तुम्हारे यहाँ एसी वेसी नहीं है क्या? नाही, चला, सब आई जाए। अबे मोती भैया हमार नहीं आए, लखनऊ से कहन जहाज से बैठ गए। अब जहाज से आके तरफ हम अबे इतना दिन चढ़ गया, मोती भैया हमार अबे नहीं आए। वो नहीं के लखत बैठा ही हम। ए भगवान, नीके नीके हमार भैया आ जाओ मोती बेटवा। अरे बाबू। अरे भैया, आ गया। हाँ बाबू, आ गए। बहुत अच्छा भैया हमार, बहुत अच्छा। तोहरे याद में हम चिंता में बैठा ही। हाँ बाबू। नहीं आए, इतना दिन चढ़ गया। अरे, और बेटवा ठीक है? हाँ बाबू। अच्छा, अच्छा भैया। बताई बाबू, हम लेट होइ गई जहाज उतरे में। अच्छा, अच्छा। हाँ। लखन का वहा? बाबू गोड़ छुआ। मैं क्यों छूऊं गोड़ तुम्हारे बाबू का? बाबू हमरे यहाँ तो गोड़ न छूबू? मैं नहीं छूऊंगी। छू जल्दी गोड़। नहीं। नहीं छूबू? इतना गंधा रहे हैं, इनको कौन छुएगा? अच्छा, रहा जा, जिन छुए तू। रहा जा बेटवा, कुछ दिन का। का बाबू? हाँ। कहाँ गए हीरा भाई के ना देखा था? हीरा तो है खुशी में गाँव में बतावे। अच्छा, अच्छा। कि हमार भैया आज आवत होइहैं, लखनऊ से हवाई जहाज से आवत होइहैं। वे जब गखत गए हैं बतावे कि हमार भैया पढ़ लिख के इंजीनियर हो गया है। हाँ बाबू, तो है ये। हाँ, तो आवत होइहैं बेटवा। अच्छा। हाँ, बैठा बेटवा। हाँ। भैया, आ गए ना। भैया। भैया। आ गया भैया। अरे माँ भैया, बहुत दिन के बाद मिलत हा, बहुत याद आवत है। हाँ भैया, मैं बहुत याद आवत रहता है। भैया, बाबू की तबीयत ठीक किया है? दवाई ववाई ला रहे हैं? लाए थी बाबू, तबीयत वैसे ही बाटे बे भैया। गोड़ छुआ भैया का। कौन भैया? अरे हमरे भैया हैं। तुम्हारे भैया तुम छुए ना, मैं क्यों छुऊं? रहा दे भैया, रहा दे। बाबू। हाँ बेटवा हीरा। मोती भैया तो आई गए और ई मेहरारुआ के आटे बाबू? उहे सोचत ही बेटवा कि हमरे मोती बेटवा साथ ही मेहरारू कैसे आ भाई, कहाँ जाए? एकर लिया के आवत, हाँ, केकरे घरे के आई? अरे बाबू। हाँ। हम गा रहे पढ़ा है। हाँ। और पढ़ लिख के इंजीनियर होइ गए। हाँ। यही बिना हम बियाहो वहीं कइ लेनी। भैया हमका सबको ना बता पाया। अरे भैया, का बताई, समस्या इतनी रही कि जल्दी जल्दी में होइ गई सदिया, यही बिना ना खबर कर पाए। हम कहे अब चलते ही घर में बताई दे। चला ठीक है भैया। का हो, बाप से नहीं बताया मोती बेटवा? जा दे बाबू, अब का करबे, मोती भैया कमाए लगे चलते हैं। चला ठीक है, जहाँ रहा खुशहाल रहा दोनों जने। हाँ बाबू। हाँ। ये बताओ, तुम्हारे घर में कुर्सी उर्सी नहीं है क्या? मैं खड़ी रहूं कब तक ऐसे? भैया, मोती भैया जा, लिया जा घर में। चला घर में चला। जा घर भैया, लिया बेटवा। जा बहू। बाबू। हाँ हीरा बेटवा। देखा मोती भैया के गैन हुआ कमानेन। हाँ। अब बियाह करे हमका तोहका नहीं बताएन। हाँ, बताएन नहीं। बतावा, और दुलहिन जौन लिया गए हैं बाबू, हमका तोहका पूछबे नहीं करत। अरे मोती बेटवा कहाँ के गोड़ धइला बाबू, कहा तो कहा कि मैं क्यों धरूं? हाँ बाबू, देखत तो हा। अब बहिनों का हम देखत ही चाल चलन। हाँ बाबू, का करबे, अब मोती भैया बियाह कइलेन तो। बियाह कइले हैं, अब ये जाने, इनके काम जाने, हमका माफ नहीं बा। हाँ। हाँ, सही है बाबू। बाबू। हाँ, हीरा बेटवा। आपन सबके परिवार ऐसे बना रहा है। बस, बस, बस बेटवा। केहू कुछ कह ना सके, बस। बस, अपने आना, अपने जाना। हाँ बाबू। खाए कमाए के है, तो लड़ाई झगड़ा नहीं करे के बा। हाँ बेटवा। हाँ बाबू, तो सही। अपने जिंदगी तोहरो कतौ से हम बियाह लहाए दिए। चला बाबू, बियाह होवे। हाँ। ये लोग कोई आदमी है? इतना गंधाते हैं बहुत। ये लोग मलेच्छ हैं जैसे लगते हैं हमें। भैया हैं, हमरे बाबू हैं, कुछ बोला जिन उल्टा, ठीक है? क्यों नहीं बोलूं? हमरे भैया बाबू हैं। पंखा लेकर आओ, तब मैं वहीं रहूंगी। पंखा उंखा अबे ना आए। अभी आएगा। कहा तो अबे 2-3 दिन रुका, अबे दिमाग सही ना आया है, अबे इतना दूर से आवत है अपने सभी। फिर मैं आज चली जाऊंगी। नाहीं, काहे चली जाबू? तो फिर लाओगे कि नहीं? हाँ, आए बतावत तो है भाई, हम जात ही कतहूँ। चलो ठीक है, जाओ, मैं जा रहा हूँ कतहूँ। मोती भैया, ए दुलहिन, बाबू पानी लावा। भैया बोलावत हाँ, जाई देखी काहे बिना बोलावत हाँ। का बा भैया? अरे बाबू, पानी लावा, बाबू पानी कहत रहे। पानी? हाँ। अच्छा, उन तो अबे सोवत यहाँ। सोवत यहाँ? हाँ। अरे अबे 7 बजे सोवती यहाँ? हाँ। कै बजे तक सोइहैं भैया? अरे हुआँ के आदत पाए यहाँ 10-11 बजे तक सोवत ही। तो बाबू ऐसे रहे, इनका पानी दाना कुछ नहीं मिले। जाते भी चाय वाय बनवावे। हाँ, जल्दी बनवा के लाओ जा। वैसे पानी भेजवा दिए। हाँ, जा भैया, जा। ए, उठ। अरे, उठ। क्या हुआ, मुझे तंग कर रहे हो? सोने दो अभी। अरे भैया, यारन के चाय वाय न देबू का? चाय? हाँ। चाय मैं क्यों बनाऊं? होटल से मंगाओ, पिलाओ सबको। अरे बनाओ जल्दी, हुआँ शहर न बा कि हुआँ सब होटल से खाइए, हियाँ बनवाई पड़े। मुझे सोने दो बस। बनाओ जल्दी बनाओ, उठ। चल उठ, जल्दी बनाई के लावा, घरे सब वेट करता हूँ। दुलहिन, ए मोती भैया, लावा चाय जल्दी। लो पकड़ो, पियो तुम लोग। का हो दुलहिन? चाय है और क्या है? लोटवा में चाय अटे? और क्या? गिलास ना है का? पीना हो तो पियो, वरना जाओ। ठीक है कि नहीं? पकड़ो। अरे बहू, कै बजे खाना मिले? खाना होटल से मंगवा लो अपने बेटे से। मैं क्यों बनाऊं? अरे होटल से अब आए खाना। तो? अबे तक हम सब, तू सब ना रहू, हम सब बने खाए। अब आ गया तो होटल से आए। जब मैं नहीं थे तब तुम लोग बना रहे थे, वैसे खाओ। लो पकड़ो बुड्ढे। पकड़ लो हीरा बेटवा। अरे भगवान, 11 बजे दिन की चाय हुआ बहन। हाँ बाबू, देखत तो आप चार गो लोटन देत हैं। आओ जब मोती भाई के बताई थी। बता बेटवा, कैसे बीते? पता नहीं बाबू, का बीते, हमका लागत नहीं बीते। हम पीबे न करब चाहिए। हम ना पिए बाबू, तू ना पीबे तो। 11 बजे के बाद चाय हुआ? दाव झाड़ती है, कैसे देखा? और हम मोती बाबू बता। हाँ बाबू, नहीं बताओ भैया से। ये लोग हमें परेशान करके रख दिए हैं। ये हिरवा है ना, भगवती गाड़ा, और बुड्ढा हमको परेशान कर रख दिए हैं। जब देखो ये लाओ, वो लाओ, परेशान कर देते हैं। आज ये आए, हम इनको बताएंगे, मगर ऐसे तो नहीं मानेंगे हमारी बात। ये आए तो हम इनको कुछ दिमाग में घुसेड़ूंगी, तभी इनको समझ में आएगा। वो आ रहे हैं, मैं चलती हूँ एक्टिंग करने। का भा, काहे रोवत क्या हा? चाहिए दोग ना बाबू हरिन का? काहे रोवत ये, कुछ बताउबू? मैं तुम्हें क्या बताऊं, जब तुम भेजे हमको चाय देने, तुम्हारे बाबू और भैया हमारा धोती पकड़ खींच रहे थे। बाबू हरेन ऐसे करे ने, भैया हरेन? हाँ। उन तो ऐसे ना रहेन पहले। मैं अब इस घर में एक पल नहीं रह सकती। हाँ। तो का करबू अब? इस घर का बंटवारा करो। चला, जब तू कहा दिया है कि ऐसे ऐसे बात यह है, तो अब बंटवारे होए। हाँ, होगा, तभी मैं रहूंगी यहाँ। चला, बंटवारा हो गया तो इसे अब एसी, कूलर, पंखा सब लाई। हाँ, ठीक है, चलो। हाँ, चला। चला, हम बताई तो कैसे साड़ी खींचत रहेन है। साड़ी जो खींचत रहेन। ऐसा खींच रहे थे वो। हाँ, हाँ, चला, चला, हम बताई थी। बाबू, वो मोती भैया आवत हैं, चलते बतावे। चला। बता दो हीरा बेटवा। हाँ बाबू। हाँ। मोती भैया। एक काम करा, पहले तो यहाँ नीचे उतरा। उतरो, खड़ी उतरो। उतरा। उतरो जल्दी। सुन लो हीरा बेटवा। बाबू, का बात है, काहे में भैया सुन लो। गुस्सा ना? उतरा जल्दी। का भैया? ए, का है भैया? ई का करत हा तू, हाँ? का हो भैया, काहे बिना मारत है तू? और मारो, और मारो। हमरे मेहरारू का तो धोती पकड़ी खींचत रहे, चाहे आए दे। नाही भैया, ऐसे ना करे हमसे, बाबू से पूछ ले जाई। बाबू से का पूछ ले? उन तो लेटे रहा दिन, कुछ बोलबे ना करते। करे होबे तू? नाही भैया, बाबू साथे रहने। बाबा चाय मंगाए बस। अब एमे इतनी भलाई है कि घर के बंटवारा कर दिया, तू दू जने अलग रहा, हम दू जने अलग। हाँ, बंटवारा होगा घर का, तभी मैं रहूंगी। मारपीट जिन करा, सीधे सीधे बोला तू। ये बुड्ढा भी था। हाँ। का रात हो रानी? ओ, रानी कह रहा है हमें। हाँ, हाँ, जब अबहीं कहे तो कहा था, कहा तो है। घरे बंटवारा करे जल्दी। बाबू। का कहो हीरा बेटवा? अब बतावा, अब ऐसे होए अपने घर में? हम तो ये कहा मारपीट जिन करा। अब जानता है बाबू, मोदी भैया बड़वार हो गया, जानता है, कमाल के नौकरी पाई गया है। अब समय भूल गए। समय भूल गए नो। चला जल्दी बंटवारा करा। हमरा सामने मार दो दू चट्टान का। तो का करी? अरे पहले पूछा जाए सही है गलत, हम बैठा ही। अरे सही न होए, हमार मेहरारू बतावती है तो। सही है, सही है। अपने आप ध्यान नहीं दिया था, मजदूरी करके तो का किराया भाड़ा दे तो लखनऊ गया, पढ़ा लिखे इंजीनियर हो गया, अब दू प्राणी हो गया, उनका मारा शुरू कर दिया, बंटवारा कर दिया। ए भैया, हाँ। मारा जिन, जैसे हो समझ लो। बंटवारा करा। ठीक है भाई, जौन मन कहे ले लिया। ठीक है, जौन बड़कई बड़कई बटुई सटुई होए सब अंदर करा, अपने गई थी। चला। हाँ। चला। चलो। रोए जिन, रोए जिन। ले लिए, हमका रोना है। रोए जिन, थोड़ा धीरे रखा। ये नहीं, तबे कहे कि नहीं कहूँ गोड़ धरूँ, तबे कहूँ जान दे। हम तो कहत हम नहीं कहूँ गोड़ धरूँ। रोए जिन हीरा बेटा, रोए जिन। बाबू, दे दे मोदी भैया के, हम कुछ न ले। कहे अभी हमरा सामने मार दे है ना, ना खून खौला तो हमरा को बोलत नहीं रहते हैं। या जान को ले गया। बाबू, आज मोदी भैया हमका मार दे, बचावा। हमसे आपन लइ ले, बनवाए खा लिया। आपन लइ ले, हाँ? हाँ, हाँ। ओ भाई, जौन होता है, सब लइ ले, हमका कुछ ना चाहिए। चला ठीक है, जौन जौन तोका पसंद आवे लइ ले, ठीक? चला अब चली, हम तू चला, एसी कूलर लाई जा, आराम से रही, चला। ऐसे करे रहन, बतावा, तोका मारे ने। अब रो जिन तू रो ना। चला बाबू। ए, दिहाड़ी भर मेहनत कर दे, जो कुछ कमी हो, और बनवा लिया। हाँ बाबू। आ जा। अब हमारे तुम साथ रहो बाबू के यहाँ। हाँ, तो हम तू यही बना दे। ठीक है बाबू। ना, रो जिन, जा, जा। अब मार नहीं सकते, कहते ना, हमरे सामने बैठे दो चट्टा मार दो। जा दे बाबू, का करबे? भैया बड़वार हो गया, पैसा कौड़ी उनके ज्यादा ये बात ये है, उस समय भूल गए कि हमार भाई का कारण मजदूरी के पैसा हमका दे, तो लखनऊ गए, पढ़े लिखे इंजीनियर हो गए, पहुँचते नाम मेहरारू लिया के, बगैर पूछे यहाँ से मेहरारू लिया गया तू। जा दे बाबू। जा, जा, रो जिन, रो जिन, धीरे बेटवा।